जैसन सोचले रहनी वैसन पियवा मोर बाड़ा, सावर न गोर बाड़ा हो। थोड़े पातर थोड़ा गोर, थोड़ा बाड़ा, सावर न गोर बाड़ा हो। का कही हमरा करेजा डाल डाल के, का कही हमरा करेजा डाल डाल के, दिलवा लई गइला राजा बोतल में भर के, दिलवा लई गइला सैया बोतल में भर के। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, घर आऊ हो। देख ला भैया बाबू, जैसे हम बैठ के कौनो गनवा गावे शुरू करी त तैसे भतरा काटना के फाट पड़ली है, नाही तो। जिज्जी, अरे घर आई हो कि कहूँ गयू घर दुआरिया देवे? नाही घुघटारा भतार काटो, घर ही है, आवा, मुड़ चाटा हमार। हाँ? अरे हमारे जिज्जी, एक ठी बात जाने लू हो? आ कौन बात रे? हम तो कौनो बात नहीं जानेला। अरे हमारे जिज्जी टपहवा में इतना सरकी, इतना सरकी, इतना बेर्रा कि हमारे जिज्जी तुमसे का बताए, देख लेबू तो हर मुड़ गनगनाए लागी। सही रे ललकी, अरे तू पहिले काहे नहीं बताए रे, नहीं तो काढ़ लाए होइत एक एक बोरिया सरकी बेर्रा, तब नवरातम भर खूब खाए खुआई। अब तो दुइये चार दिन नवरातम बचा बाटे, आय? अरे हमारे जिज्जी तो का भा दुइ चार दिन नवरातम बचा बा, आय? अरे दुइ चार दिन में काज निका कुंटल आलू खाए लेबू हमारे जिज्जी। चला चला दू दू बोरा झउआ के झउआ निकाल के लेके आवा जैसे सरकी। हाँ हमारी जिज्जी, तोहार बहुते बचत हुआ ये बहिन, दुइये चार दिन में जान लो तोहार 1 कुंटल आलू खतम हो जाई। आ हमारे जिज्जी सरकी लेबू निकाल के एक बोरा, जाने भगवान कहत है, एक कुकर उबलबू तोहार पेट डब में से फाट जाई खाबू ये से। तो बतावा हमार जिज्जी का विचार बा, चलबू सरकिया काढ़े कि नाई हो जिज्जी? अरे नाई नाई ललका देखना, ऐसन बात नाई है बहिनी, आलू जनते हो कितना महंगा बाटे, 50-60 रुपये किलो कहूँ निक्की आलू मिलत बाटे। तो हमार बहिनी हो, दुइये चार दिन बचत हो जाई तो बहुत हो जाई। चला हमार बहिनी जल्दी से सरकी बेर्रा निकाल के ले आवा जाई। अरे जल्दी चल निकाल ले जूड़े में बहिनी, नहीं तो बहुत घाम हो जाई। हाँ हाँ जिज्जी चला, चला हमारी जिज्जी चला। कि हम तो जात हई टपहवा में सरकी निकाले, पैसा के बचत करे। हम तो जात हई टपहवा में बेर्रा तूरे, पैसा के बचत करे। भैया बाबू लोग, अगर आपो सबके सरकी बेर्रा खाए के होए ना, तो हमरे घरे आ जाओ, हम निकाल के धरे रहब, आप सबके दे दे भैया बाबू लोग। अरे हाँ रे ललकी, अरे भगवान रे, केतना सरकी के पेड़ बाटे, केतना बेर्रा बाटे रे, बाप रे बाप। चल निकाल जल्दी जल्दी सरकिया रे। हाँ जिज्जी, सरकिया तो निकालब, लेकिन जिज्जी हमरा बड़ा डर लागत बाटे, बड़ा जुआक उआक रहलिन सुनात है न। भतार काटो नहीं के कुछ ना धरी जुआक उआक, चुपचाप मार के फाड़ बांध के खाब ऊपर और सब जनी सरकी निकाला फटाफट, ओकरे बाद चल चली घरे, हैं? हे हमारे जिज्जी, जब जोकिया लगी तब काव करब हमारे जिज्जी, बताओ। हमारे जिज्जी, अगर हमरे जोक धरी तो तोहरे ऊपर सीधे चढ़ बैठब। अरे ये भतार काटा, हमरे ऊपर काहे चढ़ बैठबू माई हमार? उ का माई अम्मा के ऊपर जाए, अम्मा कोरियन भाग के जाए। हाँ माई लोग, तोहरे सबके जू जू हुआ, हमार जू जू नाई हुआ। भतार काटो लोरे लाल का नानी लोग। अच्छा ये बड़की जिज्जी, चला गाना गा गा सरकी निकाला जाए, जब जोक धरा जाए तब देखा जाई। हाँ ललकी सही कहत है, जब काल ऊपर आई तब देखा जाई। उबियाई गए बालम तोहरे घर, उबियाई गए बालम तोहरे घर, उबियाई गए बालम तोहरे घर। रोज रोज मम्मी तोहरे खाना बनवावे, रोज रोज मम्मी तोहरे खाना बनवावे, रोज रोज मम्मी तोहर खाना बनवावे, रोज रोज मम्मी तोहर खाना बनवावे, खाना बनवावे हो खाना बनवावे। करियाई गए बालम तोहरे घर, करियाई गए बालम तोहरे घर, करियाई गए बालम तोहरे घर। उबियाई गए बालम तोहरे घर, उबियाई गए बालम तोहरे घर, उबियाई गए बालम तोहरे घर। रोज रोज भाभी तोहर बर्तन मजवावे, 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 बर्तन मजवावे हो बर्तन मजवावे। घबराई गए बालम तोहरे घर, घबराई गए बालम तोहरे घर, घबराई गए बालम तोहरे घर। उबियाई गए बालम तोहरे घर, उबियाई गए बड़की जिज्जी, अइसन गाना गाओ कि दादा सरकी बेर्रा काढ़त समय नाई लाग हो, पते नाई चला कब निकालेन। रे बाप रे बाप, देखत हूँ केतना निकाले है सरकी बेर्रा। हाँ, ई तो ठीक बा दादा, भल कहा केहू को जोकिया नाई लाग, नाई त राम जाने इहूँ रोवना पिटना लाग होत, सरकी न बेर्रा सब होइ जात गुल्ले। अरे मोरे मैया रे, मोरे दादा, ई गजब होइ गए, नोच धरत है हमार देहिया। अरे ललकी देखनिया, देख तो बूढ़ा का होइ गया दादा, का होइ गया बूढ़ा का? अरे हमारे जिज्जी हो, बूढ़ा के पूरा देहिया में जोकिया लसलाए बाटे हमारे जिज्जी, गजब होइ गया, कुल खुनवा पी लियत बाटे बूढ़ा, तब का करी जिज्जी हो? अरे भक भतरा काटी, हम्मा भागा दे, हम तो भाग के जात है दादा, हम्मा नाई मरक बाटे। अरे मोरी मैया भागा दे हम्मा। अरे हे बड़की जिज्जी, हे रुक जा हमार जिज्जी, हमहू भागब। अरे जिज्जी, हमहू लेके चला अपने संघरिया दादा, नहीं तो बूढ़ा पर के जोकिया छोड़ के हमरे ऊपर आला सही हरिया दादा। अरे ये भतरा काटिन हे, हमें बचा रे। अरे बचा भतरा काटी, कुल खुनवा चूस धरत बा रे दादा ई। अब्बे कुल हमरे दहिया में हल जाई रे मोरी भैया, बचा रे हे नानी लोग बचा। अरे हमारे मैया जवन किन के छोड़ गई दहिजरा का पुतवा, हमरे ऊपर आ भिड़ान बाटे। अरे जवन किन के खून रहा कि हमरे ऊपर आ रिया दहिजरा का पुतवा कि हमरे दहिया माए। अरे बपई हो, अरे दादा हो, अरे राम हो, बचा रे। अरे हे बचा हो गाँव वालो, बचाई लो हमार पतोहिया, नाय बचात हैं भतरा काटिन रे दादा। अरे का बा बड़की जिज्जी, काहे हंसत हऊ हो? यहाँ बूढ़ा के जीव जात बाटे, तोहरे हंसी सूझत बाटे। अरे ये लड़की भल कहा हमरे सबका नाय धरी दादा, नाय त कुल जवनिया वाला खुनवा चूस लेत रे बापाई। अरे ललकी, हम तो भागत है दादा, भागत है, तोहन कहीं रहे को तो रहो। नाई नाई जिज्जी, हमहू चलब, हमहू के लिया चला जिज्जी, ना तो हमरो जान नाई बची, आ सरकी और के भाड़ में जाए। तो भैया बाबू लोग, हमरे सबके वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दिए और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दिए। ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुंचा करी।